पैसवा ना मौके पे ना, तो हे गटइया मकई बेच देब। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ई कुल जौन जितना पहिरे हो ना, कुल बेच देब, बेच के जौन बाटे, हम प्रधानी लड़ब, ठीक बाटे? पहले और जान लो, कुल बेचे के बादे लड़ब। का रे, तै हमका मारत है, हैं? धरू काव के है? हइवा धरू बेचे के बा, तोहरे बेचे के दिमाग बा, कब हम हइवा धरू लाइक पहिनाए ओढ़ाए है हमें, अपने नैहरे से बा पहिने तोड़त है, ठीक बा? होई गयो, तू गुटखा खात हो, फूटत है? फूटे या ना फूटे, हम चोकत रहे। अच्छा, ठीक बा, चोका। अच्छा, दादी, तोर पतोही बार और ना झातिन बांधिन बार का? ना यार, पतोही और नाती दमाद खात बार हमार जा रहा था। अरे दादी, गारी ना दे, गारी जिंदा। सो जाए, एक घूंट पानी बहरा, हम जाए तो भैया वहीं बस इन्हें 2 घंटा हम बैठी रही। चला दादी, ठीक बा। अब की ओटवा दे दू, जीत जा, प्रधान हो जा, तोहका कौनो तकलीफ होए ना पाए, ठीक बा? तो अरे झगरुआ कब से बड़ा, झगरुआ कहाँ चला गया? तो देखी झगरुआ कहाँ बा। झगरुआ सारे कहे सरवा कहाँ गा साला, मारे मार प्रधानी। अरे सो जयराम। जयराम, कहाँ रहे झगरुआ तरे? बस आप ही घर आवत रहे। अरे घर आवत है, हम तो तोरे चक्कर में हमार कुल चलिए प्रधानिये। का है के बाबू साहब? तोका कब से लखत ही, अब कहाँ ते हेराई जात है? ए बाबू साहब, एक ठे गुड न्यूज बा तोहरे लिए और बैड न्यूज दुनो बा। अरे बाबू साहब, तोहरे खिलाफ गांव में कलुआ प्रधान खड़ा होई बा। कलुआ? कलुआ? कलुआ हमरे खिलाफ खड़ा होत बा? हम तो रहे हरदम निरोध रहत रहे। अरे प्रधान, ई कुल का कहत है? निरोध, निर्विरोध कह दिया तो का? अरे उहै, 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 अरे हम ना जान पाए भैया, भूल जाइत का यार। प्रधान जानत ना है, बात ऐसे ना, कलुआ एकदम ना लड़ी ले प्रधानी, लेकिन जौन ओकर मेहरारू ना है ना, ओकर मेहरारू लड़ावत बा। अरे ओकर मेहरारू जवान सुंदर परी ना, ऐसे ही करत कहा था, चार चार लौंडा कोरी भाग के चला, पूरा ओटवा ही कोर भाग गवा। तब हम हार जाब का हो? नाही। हमका ये बताओ, कुल त हमहिन गाँव हम करते, ऊ पुरहुआ हमार हो, ऊ पुरहुआ हमार हो, कुल त ओटवा हमारा ही हो, ऊ कहाँ से खड़ा होई गया? ओटवा भले तोहार कहा थान, ऊ प्रधानवा कुछ ना कह रहे अन्नवा। अरे राजू, मान के नलका, मान के बाथरूम कुल हम बनवाए, के बनवाए से? ऊ कलुआ बनवाए से? प्रधान चला, देखा ना तोहार कुछ होए ना, चला। उनका औकात ना है हमारे सामने खड़ा। साला हम समझिन ना पाए कि हमरे गाँव वाले हमका इतना चाहत हन कि हम प्रधानी लड़ ले, हम प्रधान हो जाए, हम आज तक जानिन ना पाए। चली पहले मेहरारू से अपने हम समझ ले, तब हम प्रधानी लड़ब, और लड़ब जरूर हम। काव ही करत हो मोबाइलिए में? काव करी है, देखत है और काव करी। तू तो टहक नमका है ना? अरे टहर के नमका काव है, पहले हमार बात सुना। गउँवा में गर है ना, जानत हो? गउँवा में गर है, गउँवा वाले हमका सब चाहत हन। गउँवा वाले हमसे कहन कि भैया अब की तू प्रधानी लड़ी ले, कहन तू प्रधानी लड़ी ले और तू जीत जाबा। ये नहाई बड़े तड़के चला हन प्रधानी लड़े। अरे पागल जिन बना, जब गउँवा वाले हमका चाहत हन। अरे गउँवा वाले तोका चढ़ाए दे, चढ़ाए खींच ले नीचे बा गिर पर, प्रधानो के टक्कर जिन दा। अरे प्रधानो के टक्कर ना देत है, मान लो उ तो पुरान प्रधान हो, जीता उता रहन, अब गाँव वाले हमका चाहत हन तो हम खड़ा होब। हाँ, यो धरू जातन अपने मन के करे, खड़ा सुन, हो। तै सपोर्ट तै कर, और तै साथे साथे चले, ठीक बा? वोट मांगे हमरे साथे। संझा के तो खाए के मिले, सबेरे सोचे के पड़त है, चलथन साथे साथे मैं वोट मंगावे, तो का के वोट दे मामा? अरे प्रधानिया एक दाईं जीत जाब ना, जैसे उ अपन बनाई लेहे, वैसे हमहू अपन बना लेबे, अड़ाई मड़ाई कुल हट जाए। अरे, उ प्रधानवा के दिमाग रहा, बड़े दिमाग के सु जीत के बनाई ले, तू बनाई लेबा कुछ? हम कहत है जीते के बाद सबके दिमागवा चलत है कि हमहू जीतब, हमहू दिमाग चलावे लागब। जा त कहे जीता, जा, दिमाग हाँ, तो लड़ावा। साथे रहे, ठीक बा? अच्छा, हम साथे रहे? हाँ, हमरे वोटवा मांगे चलबू ना सथवा? हम प्रधानी लड़ब तो लड़ब, गाँव वाले हमका चाहत हैं, ठीक बा? अच्छा, तू प्रधानी लड़बे, पहले लाइक हमें पैसा, कितना पैसा धरे है, लाइक they, हम जाते बाजार, जर का मेरे कानून में के कुछ नहीं ने, कहिए से पहले देखत है एकदम। पहले बतिया सुना, काने में के नाने है, नाने हो, पैसा होता, पहले बात सुना, बियहवा जब केहे तुहसे ना, बिना पैसवा के ना केहे। पैसवा रहा तब बियहवा केहे, तब तू आऊ है। अच्छा। अब सुना, पैसवा ना मौके पे ना, तो हे गटइया मकई बेच देब। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ई कुल जौन जितना पहिरे हो ना, कुल बेच देब, बेच के जौन बाटे, हम प्रधानी लड़ब, ठीक बाटे? पहले और जान लो, कुल बेचे के बादे लड़ब। हइवा धरू। का रे, तै हमका मारत है, हैं? धरू काऊ के हैं? हइवा धरू बेचे के बा, तोहरे बेचे के दिमाग बा, कबहूँ हइवा धरू लाइके पहिनाए ओढ़ाए है हमें, अपने नैहरे से बा पहिने तोड़त है, ठीक बा? बताओ हइयो धरू, बताओ कितना पैसा लाइके हमें देहे है तू? चलत है प्रधानी लड़े, प्रधानी लड़े बड़ा खर्चा लागत है, ऐसे प्रधान सब ना हो जाए, ठीक? उठा, उठा, पसरा जिन रहा। चल हम प्रधानी लड़े। उठा। प्रधान? अरे कलुआ। के तू बैठा है, उठ जाता ना। प्रधानी लड़बे हमरे खिलाफ? तोर मेहर बसा तू खुदे है, तो काहे तो प्रधानी लड़बे? केस मेहर, केथक मेहर बसा बतावत है? गिर पर हुआ उठावत है, उठत है, तोरे ज्यादा देखाए ला। ए कल्लू के मेहरारू, तू हमका सिखावत, पूरा गाँव हम प्रधानी लड़त है, हम देखत है, पूरा गाँव हम चलावत है, तू हमका सिखावत है? हे प्रधान, हे प्रधान, तू काउ कहा है? अरे यार, पानी बरसा बा, सरक के गिर गया, हमार मेहरारू दौड़ के हमका उठावत रही है के। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। प्रधान लड़बे करब तोरे खिलाफ हम। ए प्रधान, इन्हन के माहौल बड़ा गरम दिखात बा, इन्हन के बोले लायक ना है, लेकिन इनके सब कोई बस ना जीत ली। सारा उ खातन मेहरारू को मार, खातन गिर गए। जा झगड़ू चला चली। चला। सुनत है? हाँ। अब तू चला खड़ा हो प्रधाने पे, प्रधाने हम लड़ब। मांगत तो चाहे करवर सिंह में साथे साथे कर लिया लिया देखावा गाँव मोहल्ला के, चला हम वोट अबकी देखा कैसे ना जीती। प्रधान कैसे बोल के मैं दुआरे गन, उनका हम जीत के देखाई। चला तू पहले। आवा। चला। सुनते हो? अन्ना प्रधान के मुँहे तमाचा ना मार के देखाई न बताया, तू चला पहले। चल ठीक बा। हाँ, घर में का हमार लूट लूट उठा ले गई। सुना, कुछ छोड़े ना। एक जनी दादी हैं, आओ, आओ चली पहले दादी के लगे। हाँ। दादी से। गोड़ धइ ले दादी से। दादी नमस्ते। और दादी भले हऊ? कल से राजा बचे, हैं? हमार जैसन ताड़ना ई के बा, हमार आत्मा फाट गया बा एकदम। के बा बच्चा। दादी? के दादी? बोलत हऊ? ये हमार हर से हुए नाती है, बिटिया है, हमका समझावे बदे। आ उहे देखे, यहीं से उहाँ तक बांसक तरे तकले जमीन अच्छा, बा। चलो ठीक बा दादी, हम ई कहत हई। अच्छा दादी, हमारो सुन ला, हम वोट मांगे आ है, हमारो सपोर्ट करी। अब की प्रधानी लड़त हई हम। देत बा, तू पाइया बता अपन। अरे दादी, जानत ना हो, एकवा प्रधानवा ना बना, लेकिन हम बनाइब जीत के, हम महिला है ना, जीतब तो बनाइब। कॉलोनी उलोनी पाए हो कि ना दादी? हाँ, वही हमारे बुढ़वा के नाम रहा, वही मामा ले बेटवा पतवा ढुका देने, गोड़वा धरे के ना पाए। आज हम कुछ ना, इतनी जमीन चलो ठीक है दादी, परेशान जिन हो, हमका वोटवा दिहु, और अगर जीत गए, प्रधान होइ गए, तो तोहार कॉलोनी हम अलगे से बनवाई देब भाई। दादी, तो हाँ। एक कमरा हम बनवाई देब, कॉलोनी देब जरूर, तू हमार सपोर्ट करा, बस जो तोहरे लगे आवे बैठे। ना, एक कुल ना खाई दादी। अच्छा, हाँ, अच्छा, ला, फाड़ देत है। कौन गोटका खा? नात कबीला घरे गाँव, ये बाबा ला चखाई ले। दादी, इतना पुरानी होइ गई, तू गोटका खा तो फूटत है। फूटे या ना फूटे, हम चोकत रहे। अच्छा, ठीक बा, चौका। अच्छा, दादी, तो तोही बार और ना झातिन बांधिन बार का? ना यार, पतोहिया नाती दमाद खा तो बार हमार जा रहा था। अरे दादी, गारी ना दे, गारी जिंदा। सो जाए, एक घूंट पानी बहरा हम जाए तो भैया वहीं बस इन्हें 2 घंटा हम बैठी हाँ, रहते। चला दादी, ठीक बा। हाँ। अब आपकी ओटवा दे दू, जीत जा, प्रधान हो जा, तोहका कौनो तकलीफ होए ना पाए, ठीक बा? तोहका ताई कॉलोनी दे देब, अलगे से तोहार, तोहरे नाम से देबे हम कॉलोनी। अच्छा, ठीक बा। कॉलोनी बनवाए देब तोहार, अब तोहार लैट्रिन बाथरूम कुल बनवाए देब, ठीक बा? दादी, ओटो देबू कि नाहीं? देब ओटो। हाँ, ठीक बाटे। हाँ, जाई तब? जा। ठीक बा, जा। लेके आया सब। हाँ, हाँ, ठीक बा दादी। ठीक बा दादी, जात है। जा। दादी से मिल ली। हाँ, दादी हम आई गए। अब चला यहीं घरे। ए भैया। हाँ भैया, के है हो? अरे भैया, हम है। अच्छा, आवा, आवा, आवा। का भैया? नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। और बैठो, ठीक है ना? हाँ, ठीक है। और? भैया, तोहरा सब जौन हमका कहत रहे ना, प्रधानिया लड़ी ले, लड़ी ले, अब लड़ी ले है। हाँ भैया, खड़ा हो गया। हाँ। उ करवा सार जौन रहन, साला देखत है, मड़ई सड़ई मार ऐसे कुल परी भी सुल। उ साला जीत के कुल बनाए। और हमार बनाई दी है एकदम। अबे कॉलोनी तक ना दिए बा। अरे, उ सरवा कनवा कुल लइ ले। अच्छा भैया, कुल छोड़ा, तू हमें जितावा अब की, हम तोहार ना घर बनवा, दुई तल्ला बनवाए देब, उ प्रधान में एक्कौ तल्ला ना बने, हम दुई तल्ला तोहार बनवाए देब। हमरी ओरी से आशीर्वाद रहे, 10 जने। अब तोहका हम सहयोग करब, 10 जने, 20 जने कौन ले जुटल। अब लेकिन हमार मड़ई हट जाए, कनवा के न्याय जिन किहा। ना हो। नहीं भैया, उनकी न्याय ना कर, पहले तू जितावा, देखा तोहार हम घर बनवाए देत है। हमको उहे कॉलोनी चाहिए और कुछ ना। चला ठीक बाटे, हम 10 जने कौन लेके जुटब। हाँ ठीक बा भैया, सपोर्ट करे हमार। जा, एकदम ललकार के हमरी ओरी से आशीर्वाद बा, जा। ठीक बा। जा। हाँ चला, प्रधान सुने ना, कलुआ गाँव में प्रचार करत बा। कलुआ? हाँ। हमरे खिलाफ प्रचार करत बा? ना, का दूसरे खिलाफ करे? हरदम निर्विरोध होत रहे ना, अब की लागत उहे जीत जाए, बाजी मार ले हमें लागत। अरे भैया, वो कितना केहे राई, बहुत केहे गाँव में। चला देखा, पता लागे भाई ना। इतना खड़ंजा लग। उ प्रधान ठीक बाटे नौका, ओकर मेहरारू लइके आ रहन बेचारा, जान ल इतना बढ़िया भी तो सरवा कलुआ कनवा जवन बाटे, तो सरवा कुल खा लेत बेच के, वही बेचारे के जिताओ, ओकरे दुआरे जा, चाय पानी करब, ओकर मेहरारू जमत हमका अच्छी लागत, प्रधान बहुत बढ़िया बने, एका सारे को ना देबे वोट। अरे प्रमोद भैया। आओ भैया, हाँ जी, आओ, आओ, बैठे। अरे भैया प्रधान, बैठे, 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 बैठे। और भैया, का हाल चाल बा? एकदम बढ़िया बा। और बतावा, गाँव देश कैसे बा? गाँव देश जैसे करे वैसे बा। अरे बोलत बा मुँह मुँह? मुँह मुँह बोलत बा, बाहर तोहार पूरा पुरवा बा। बाहर जाया जिन तू। हाँ। अरे ना जाब तो कैसे वोटवा देइहैं? बाटे ने खुदे संभाल लेइहैं। देखा भैया प्रधान, अबकी हम कल्लुए को वोट देबै। कहाँ तू 5 साल में रहा, एको हमार कुछ बनाया ना। देख ले, यही मड़ई तरे आजो वोट मांगे आए हैं, पिछलू बार आए रहे 5 साल पहले, अब हमार कुछ बनावना ना, हम नहीं, नहीं, प्रमोद भैया। हाँ भैया। वोटवा अबकी तो सपोर्ट करा, तोहार फाइलिया में नामवा लिखा बा, हम अपने खुदे देखे रहा रजिस्टर में लिखा बा। वो नहीं थे कुल कार्यकर्ता रहे, हम तो हमार खाली नाव चलत बा। कुल लिखा बा, घबरा जिन, हम ला तू निक मेरा देख फिसल गया भाई। अब भैया हम आई गए, अब हम वही देब। मतलब उन्हें देबा? हाँ, उन्हें देब। चलो ठीक बा, लेकिन जान लिया अगर जीत गए कोनो कीमत पे, ई जौन मड़ई, मड़इयो न रहे तोहार। प्रधान चला। उला साइड अप। जा प्रधान, हम देखब, तोहार देखब हम कितना बड़ा ताकत रहे। चला देखी ये घरे के बा। हाँ, देखा तो ना हन, क्यों बुलावा? ए दुल्हन, दुल्हन। हाँ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और ठीक हो? हाँ, ठीक है, और आपन बताओ। परिवार सब ठीक है? एकदम ठीक है, बैठे। हमरे से वोट मांगे आ है। हाँ। अबकी हमरे सबके वोट दू, हमरे से जितावे अबकी। एकदम जिताई। हमरे ओर से कोनो ऊब ना पाइबू। हाँ, ठीक बाटे, अबकी हमहू प्रधान बने रची देख ला। अच्छा बहनी, ई बतावा, हाँ? तोहरे प्रधान धान कुछ बनवान, कुछ देहन लैट्रिन बाथरूम, सब कुछ व्यवस्था हैया धरा बड़ा हरामी भी आटे, छत लदाई पैसा दे रहा, वो खाई लिहे सही के। पूरा मारस जवन लेहरा कुल लाई लिहे। कुछ नहीं। छत ना लदवाए? कुछ ना, पैसा खा ले सही धरा। तबे पतर धरे हऊ का? और का, काऊ करी? जान दे, तबे आपन बनाए बाटे। हाँ? सबका बिगड़ा बिगड़ा अपन ही तरह बनाए बाटे। अच्छा, मतलब तू आशा म रहो कि आपके पैसो आओ तब लेंटरो लगवाए। हाँ। ना या तो बरसात में अपन तू पतरा धैलू ना। काऊ करी, कहाँ अरे रही? सरवा बतावा, ये पूरा गौवा वाले हम जहाँ जहाँ जात है ना, तहाँ तहाँ सरवा सबके खाए के बैठा बाटे। मतलब अड़हा मड़हा कुल हम दिहे देखत है सबके घरे। उनका केहू बखान ना करत बहिनी, सब उनका ही जान एकदम। वैसे सहूरो बढ़ाई धरा के। मतलब उ खाली अपने बनाए। अपने बने सबकर बिगड़ा ले, बिगड़ाए। चला बहिनी, अबकी हमार सपोर्ट करा, अबकी हमरो देख हाँ, हम अपने करब और सबका बटोरो को सबको वोटवा देबू कि ना? हाँ, सबका बटोरो के वोट देब, अपने खुद देबो करब। ठीक बात है। हाँ। तो ई तोहार हम ई कुल उतरवाए देब, बल्कि लेंटरवा हम ही लगवाए देब। हाँ, हाँ, ठीक बात। ठीक बा? चल, ठीक अब की बात? ठीक बा, नमस्ते। हाँ, नमस्ते। लाइट आई, सारा का गर्मी से एकदम हालत पंचर हो जात रहा। ए नहीं बहनी, कोट देबे नहीं, बहुत सही लागत बाटे। नोका अन्नो खा खुरंग देबे ना करी। ये जरा आयो को लतिया लतिया भगाए थी अपने घर में से। हमारे घर और बन जाए इतना निक के, ए नहीं कोट देबे। का भौजी, नमस्ते। नमस्ते। ठीक बा। प्रधान बैठे। बहुत गरिया और ये जा रहा था। अरे वैसे एक जने आ रहे ना, उन्हें गरियावत रहे। ए भौजी। हाँ? ध्यान दो कि प्रधान का। के का? प्रधान का। अच्छा, इनका? हाँ, नहीं, अरे पुन्ना प्रधान ना चिन्हत है का? भुलाए के रहे। ये बताओ, कॉलोनी लोनी नहीं देहन ना कुल तोहार? हाँ, देखा तो कैसे चमकत बा घरा हो रहा है। पैसवा खाए लू, लेंटरवा वाला पैसवा खाए लू का कुल? अच्छा, हमें खाबे करे कि खाई बैठे अपना कहा थे, हमें अपना हवेली बनवाए ले है, हम रहा थे और हमें पतरा में रहाई पड़त बा। ये पैसवा तो हे रहे कुल। इनके नाम से पैसा खारिज होई है। हाँ? कहाँ होई जाए पैसवा? जब हम मिले ना आए बाटे। पियावा रच्ची। पानी ना तो सब जहर बा, जब है घर ना तो चले जाए, चले जाए घर में। हाँ, ये धर्म में तो हर मौत हो अरे जाए। प्रधान भागा हो, जीव बचावा। सुना, जहाँ जहाँ गा बाटे ना, इतना मान सम्मान मिले बा हमका तोका ना, हैं? अब की वो जनिहे, उनके समझ में आई है। अबकी हम तो खड़ा है ना, देखा जीत के ना दिखाई दे। हाँ। माहौल बहुत अच्छा चलत बा। जैसे माहौल चला करे, वोट जब तक ना पड़िए तब तक। ठीक बा। प्रियांशु भैया, अब सारे जौन बा प्रधाने शुरू होइ गए हैं, अब जाना, अब इहे सारे वोट मांगे। हाँ, अब चुनाव आइ गइल ना, सारे इहे वोट मांगे। भैया नमस्ते। भैया नमस्ते, नमस्ते। और नमस्ते। भैया? ठीक बा, बैठा। नमस्ते भैया। बैठा, बैठा, बैठा यार। और भले है? आवा। बैठा रहा, बैठा रहा। बैठा। अरे ठीक है। और दुल्हन भले हो? हाँ, हाँ, हम और ठीक भैया? हैं भैया। और ठीक भैया, हम कहे, तोहरे सब कहत रहा प्रधानिया लड़ि जा, तो हमारा लड़ि गए। बड़ा निक की हाँ। भैया। और बड़ा निक की हो तो करीब साथ बहुत उबिया ही है एकदम। अबकी भैया खड़ी है, वैसे जैसे हमार सबका नाम रोशन करत जा, तो सबके बिल्कुल, सपोर्ट बिल्कुल, बा। तोहरे सबके बदे जान ला जी जान से हाजिर है। अरे करीबा सारे प्रधान रहे, हमरे बेटवा कह रहा का कि नवोदय में नाव लिखवाई दे, उ सार न नवोदय में नाव लिखवाए और न एक चीज देखा, हमार छपरी छपरा देखा। अरे तो भैया, मोहल्ला में हले रहे, सबके जेका देखा था, वही पतरा धरा, वही पतरा धरा, अरे काव करन प्रधान बन के। सबका सार परेशान कीन बा, सबका आपन देखा सार ताजमहल बनाए बा। अरे भैया, हम तो देखत हई सबके यही अड़ाई मड़ाई यहीं बाटे, और कॉलोनी तक ना दे बा केहू के। अरे भैया, कल्लू भैया, अब जान ला तोहरे रह गाँव पूरा जवन बा, सब तोहरे भरोसे बा, अब की तोहे प्रधान बनाई भैया। तबे, तबे हम खड़ा होत हई। प्रधान तो हमरे सबके बनाई देबन, तोहरे सबके हम ऐसन बनाई देन, आपन पहिले ना बनाई, पहिले तोहरे बने तो बाद में आपन बने। दुल्हन घबरा जिन, तोहरे सबके बदे हमार जीव हाजिर बा, जान ला। ठीक बा भैया, तब हम पूरा परिवार, लड़किया बच्चा सहित सब आई। ठीक बा भैया, ठीक बा। आया और ओकरे बाद 10, 20, 50 जने के लइके आया। लइके आए भैया, हाँ। गाँव देश पास पड़ोसी, सबका। घर खानदान सबका लइके आए भैया। हाँ, सबका लइके आया। आप सबसे हाथ जोड़त हई, हम दारू मुर्गा मछली न खियाए पाए, और बाकी जौन तोहरे जौने लायक रहा, तौन तो सबके सपोर्ट हम करन, लेकिन हमें जिताए दे आपकी, ठीक बा? करियवा सार है, दारू मुर्गा खियाए सबका पगलवाए रहा है, सब ना समझ पाए, ओका सारे के बनाई दिहे गा, कुल कुल खाई गया। एही नाते जौन बा बहुत निक करत है लड़कियों तोहरे से जान ला। जान ला दुल्हन हम बहुत खुश है, एकदम खुश है। हर दाएं सारू निर्विरोध होत रहा। अब की है सोचत रहे कि वो आइ जाए ओकरे टक्कर के, लेकिन अब आइ है तोहरे से हम सब बहुत संतुष्ट है जान ला। अब जान ला तोहरे सबका हम सब वोट दे, पूरा गांव देश घर खानदान सब। ठीक बा भैया। ठीक है भैया, ठीक। चलते हैं हम सब, नमस्ते। हाँ, ऐसे लाग रहा है, ठीक। बाबू, हमार नाम लिखाई जाए कि नहीं? लिखाई जाए भैया, अब की नौका प्रधान होइ जइहें तो तुरंते नाम लिखवाए नवोदय में। अब के तो पुरनका अर्जन दिया ना। ना, ओका सारे के वोटन दे पाऊ, बिल्कुल न दे। टेंशन जिन ले भैया, हाँ, रिच्चो टेंशन जिन ले बेटवा। पुरने प्रधान के वोट मत देना तो गाने गोली मार दे। चला, हाँ प्रधान। हम राजू बहुत हैरान है। कैसे? पूरा गउँवा राजू पलट दिहस कलुआ। ओकर मेहररुआ संगा संगा वो तो कहा राजू भैया, हम बहुत परेशान होइ गए। मेहररुआ के जाति ओटवा ही बदलत बा हो। ओकरे मेहरारू देख के सब फिदा होइ गया ना, सोचतन वही को वोट दे दी, जिताई दी, रोज जौन जाए चाय पिए, ओकर मेहरारू देखें। अरे जहाँ यह है तहाँ ही राजू बेइज्जती होती बे। नहीं, जहाँ चलता है, ए भैया ठीक है, अगर ये मान गए, गाँव बहुत माना जाना आदमी है, अगर ये मान लेहन बात तो जान लोट पाई जाए, अगर ये बात ना माने जान ले तोहर घर बड़े बे। का पता है ना, हम देख ले नहीं, बतिये मानिए, साथवा रहन ना हो तोहरे। अच्छा। गा रहा भैया, बकरी छोड़े रहा है। हाँ भैया, नमस्ते। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। और भैया? कहाँ, कैसे चल पड़े? अरे, हम कहे जाई, घूम आई, रच्ची भाई, प्रधान बैठे। आई। आज काव ले भैया के लगाया है, अब 5 साल तो ना दिखाई पड़े। 5 साल कहाँ रहा है? अरे, थोड़ वही कचहरी उचहरी में देखत ताकत रहे कुल। तो जाजो कचहरी देखा ना, आज काव ले आया है? अरे भैया, 5 साल बहुत काम रहा है, कई घर ना रहा, पूरा घर, घर के मौजे ग्राम सब देखा था कितना लंबा बा, कुल अरे कितना देखा, हमका पता बा तोहार, तू तो बिल्कुल जिन बोले, चमचिक जात। सुने हमार बात सुन भैया, 12 पूर्वक मौजा हो, वहीं गए, वहीं गए, कचहरी गए, तहसील, वहीं तो एकदम दिमाग वही खराब है। अरे कबो हमरे हुइयाँ आया? आज छुट्टी पाए, हमका चली भैया सर जी मिली आई। आज का हुआ है जवन आए हैं? तो का बेरोजगारी भत्ता ना देवते, पास ना कराएं? अब तू जिन बोला, कहा था ना, अब तोका हम भत्ता देब बढ़िया से। का करे आए भैया? चल भैया। कॉलोनिया खाए लेहन लागत पाए पैसे। पता ही छोड़ा, तू हमार लैट्रिन खाई गया। अरे राजू, लैट्रिन ना खा, तोहार लैट्रिन बनवइये रहे। लेकिन मिस्त्री लोग इसमें खाली ना है ना भैया, ना भैया मनई लगाए दी। आज का करे आया है, एक बताओ पहिले। वो हम कहे चली भैया से मिल आई। मिल ली है ना? हाँ, मिल तो जा, मिल लीन हो तो जा, ना कौनो काम हो तो ओका बतावा। कामवा का, तू जानते हैं कुल, तनी देखे ताके रहे। का देखब? अरे वही ओटवा और का। 5 साल देखत ही, बहुत देख ले। ए भैया, अब की बार एकदम और ध्यान दा, अब की जान ला गाँव पूरा एकदम तैं त बिल्कुल जिन बोल, कौनो सारे क वोट न देब। जा भाग हमरे घरे से, जा भाग से। जिन बोला भाई। पहले 5 साल तो सारे हमार जीव बिवा दिहे, देखा जिन पर सारे दुआरे। जा भाग से। डंडा ला रे सारे, मार, मार सारे। दुआरे खड़े जिन। मलुआ पकड़ सारे। हम भागा। कलुआ मलुआ पकड़ सारे इनके, पकड़ सारे इनके, जा। अरे रे। अरे प्रधान, अब तोहरे साथे हम ना रहब। काहे का? तोहार बहुत बुराई होत बे। बुराई राजू, फिर ए जहाँ मुर्गा बाटे तहाँ होई गया। अरे मुर्गा दारू कौनो भी चाहिए प्रधान, हम जात है कलुआ को रहब वहीं। अरे तहूँ चला जाबे रे। अरे प्रधान। कुल होए, चल, चल अरे घर। राम।